कस बुआ, कहाँ ई कमर मटकाई के जाती है? बुढ़ाई दाईं हम कमर मटकावत चलत ही? आए, ऐसे ऐसे चलत तो कमरिया तो है। ये बोले जिन, बताई देत ही। दहिजरू क नाती, बतावा, इनके माई क उमर के ही, हमसे मजाक करत हैं। अई बतावा ले राम के मर्जी। अई कौनो दहिजरे के नाती देखाते नाहीं ना। अई टमटमे वाले कहे तनी दूर और छोड़ी दे, उ तो और माटी जाते रहन है, माटी दियौना। कहिस कि जौन आटे हमरा चार्जे नाहीं बाटे। का बताई हम, यस तो हमार भाई वैसे, और वैसे ओकर दुनो लड़किया बाटे। ई नाहीं कहिस कि जा बहिनी आवत यहाँ नहीं आवा। वही जौन आटे घरे में बैठ के सबके जौन आटे अपने मेहरी काजर और टिकली निहारत होइहैं। और बहिनी गर्ज के है तो अइहैं ये। का बताई, आज चलते हजारन गारी देबइ इनका सबका। जान ल्या, इतनी गति होत है बुढ़ाई दाईं। यस तो सांसों फूलत है ही में। ये सब दहिजरन के नाती घरे घुसुर के उहे फोन चलावत हैं। छोटका के लगे फोन लगावत ही तो पता ना कौन बिटिहनी बोलत है। ए, हम कहते बियाह परे है, अल्लाह आई का पे भीतर में जितना बतलाए को बतलाइहैं, पर नाही, जौन आटे मोबाइलिन पे जुटी है। आज चली ते ना बताइस भैया सब कि कितना लड़की से बतलात है, जब देखा बिजी ना आवत रहत है। अरे राम हो, कैसो त कैसो पहुँच गए, पर कौनो दहिजरक नाती देखात नाहीं न कि आज बुआ के बैगवा थीम ले। कहाँ गएन सब ना? अरे आवा बहनी, आवा, बैठो। आवे में कोनो दिक्कत तो ना आए भाई? ई बोले जिन तू, बताई देत ही तोका। सबरहिन तोहरे लगे फोन लगाए रहे हैं कि भैया आज आवत ही, चौराहवा भेज दे, लड़कियन का आनि लेइहैं, पर नाही, कौनो भेजे ना। साढ़े दुइ ठे तोहरे बेटवा है, भेजे होत जौन आटे ई गत न होत, पैदल ही आवत ही हम छीड़ा से। अरे बहनी रिसिया जिन, ओरन के कहे सुनबे ना आवे ससुर के नाती। नहीं, तोहरे लड़के बच्चा हैं, तोहरे कस बस में ना बाटेन। का बताई, जब कस बस में होतेन तो चलल होतेन तो कल आवे। हाँ। ये के तो घूमत होइहैं। ये जान ले, सांस ऊपर नीचे होती है। अरे बुआ, आई गयो का? पाई लागी। आइ तो गए, काहे पाई लागी, ओढ़ी के बिछाई। आय? बता, बता। अरे आए काहे ना तोहन हमका लिया जाए? अरे अभी बतावा, हम तोहका लिया आवे आई। कहाँ गए फूफा? अरे फूफा काम ना है ना, आलू बोवत रहे। आलू ही बोई है वो सारी जिंदगी। हाँ, बिया ही दे, फालतू देता बाबू, बुआ का हमारे जिंदगी जान ले आधा बर्बाद कर देता फूफा। तोसी तो नीके यहाँ। कौन नीक यहाँ? हैं? लियाई के आवे के रहने। अब ये बतावा, अकेले आवत यहाँ, गोड़ ओड़ तो ना पिराता है? ए, पिरात तो बा, का मीन देबू भाई? ना, ना, हम गोड़ मीजू ना पाइत, हाथ मीज पाइत ना। हाँ, नहीं, उहे है, मेहरी के, अब भाई कह देत करियाई का गोड़ो मीजबू, सब मीजबू। तू सब जनी बाटू बुआ, जो। बुआ करतिया, खाए पिए कुछ लउबू बुआ का? हाँ। का खाइए? अब देख ले सहूर। ए, आए होई के बाद जोड़ा 10 मिनट पानी तो मिलबे ना बाबा। पानी पीबे? हाँ, पानी पीबू अरे कह के। बहनी, सिया जिन जान ले, नैहर आ तो आ तोहरे घर आटे। हाँ, अपने घर समझायो का? हाँ, जाए तो पी लिया। अब देखता भैया कैसे बोलत है। बुकौनो न लगाइए फिर ओकर छोटकउआ के, रिसिया के लिए जीत के लगाए बुकौना। हाँ, अब और तो और छोटकउआ के लगे फोन लगावत रहे, बतावत है जौन आटे नेटवर्क कवरेज क्षेत्र से बाहर या। का भैया ई बतावा, बियाह पहिले कहा जौन अपने मेहरारू के मोबाइल ये दाई दे बजा दा, फोनवा करते हुए उठावत या है। देहे यहाँ बाबू, देहे यहाँ। अरे तोहरे चाल होए माँ। कौन चाल हमारे यार, छोटवार भाई आ लग जाए, दे दे, का दिक्कत ये भाई? हाँ, तू पहले दे रहा हूँ ना, वह दत के सीखे बाबू। हाँ, ऐसे बताओ था जैसे बुआ फूफा बतलाता ही ना रही। हमरे सबके जमाना में फोन ना आए रहन, तब चिट्ठी आवत रही। हाँ, वह चिट्ठी लव लेटर लिख के भेजत रही होबू ना। अब बताई देते, मजाक ना करे हमसे। हाँ, अब तोसी ना मजाक करब तो केसी मजाक करब? है अपने माई मौसी से कह लिया। अब ये देख ले, अब उल्टा बोलत यहाँ, अब ये फिर अच्छा ना लागत। नहीं, का उल्टा बोलता ही दहिजरू क नाती, तो का हम। अरे बुआ है, ता तनिक मजाक कह ली, का होई क्या? नमस्ते बुआ। नमस्ते, नमस्ते। और भले बाटू? हम तो भले है, आपे बतावा। हमरो सब ठीक बा बुआ, तोका ना आवे के रहा। आई देखा था भैया, कैसे कैसे हम आइए, एक एक मेहरारू पर यहाँ कहा बुआ तोका आ जावाइन का ना रहा। अब जैसे सिखाए वही है। अरे हमार कहे के मतलब बा, 2 दिन बियाह रह के तो आ जाए बाटू, तोका एक महीना पहिले से आवे के रहा, बुकवा ना के लगावे। आई तू सब जनी केथक बाटू गोइयन लगाए हो तू, आ का फुआ ना आवत कुछ होबे न करे। अरे बुआ नेकवा तो लेबू तू काबू, हमका ढेर ढेर नेक चाही, और 100-50 रुपये से मनतू ना, जब तो 1000-1200 रुपये पौतू ना, और कहत बाटू बुकवा तू सब लगावा। अरे वो तो हइये, आई देखा अब की आखिरी बियाह था भैया लड़किया पे, अब 51,000 के खाले के कतो मानब ना। 51,000 दे उठत बुआ, मगर तोका दीन ना जाए 51,000। अब लेट कइ दू आवे ना। काम साम जो रहन करे के ओका के करा, तुहिन से कर तू। अब देखा, गेहूं धोवे के रहा, गेहूं धोना का, हम ओइसे चक के भेज दी नहीं। आज तो गेहूं हम धो, भैया बतावा, इनका सबका इनके दिमाग खराब है का? चौरा भी नहीं चाहे, अब बिल देवे। हाँ, चाउर बिने बिना मनई के रहे रे, बिला ना बटन। चला बुआ आई बाटू, कम से कम तू बिनबू, हम पचोर पचोर भर देब। अरे इनके बता ने सखिया का होए है, बता, बता। अरे हमका देखाई रे। अच्छा, चाउर चाउर और किरवा में का समझब हम? हाँ, चश्मो तो लगाए हा। अरे, ई चश्मो जो ना लगाई, अखिए जोर दे के पिराई लागत है। बुआ, कपड़ा उपड़ा खरीदे जाए का देन बाबू, जाबू सथवा? ऐ, जा तो आइए, हमरे धोती नाई बाटे, लेके आए देखा, चार ठे। बुआ, मन चरचत रहे, बुआ, ता देखी का नियत बा। ले बिना तो कहत बाटू, साड़ी ना आवे, खिलेबे आप, और चाउर बिना मन कहत बाटू, किरो और चाउर छांटे ना पाउबे हम। अब देख ले भैया, ज्यादा जवान चलत है। तू दुल्हन कमे बोला, ठीक है ना? ए, एक काम कर, तू अंदर जा। हमार बहिन भाई के मैटर है, हम सब दे दी उठाए के। ले फिर दे दे, सब दे दे, दे दे, हम तो परानी चला जाते, कहूँ फुटपाथ पे रहब और का। काहे फुटपाथ पे जाबे रे त? अच्छा, सब दे दे, ये तो ओका तो का करब हमसे? नहीं, हमका क्यों खींचा बखूरा न चाहिए, हमका जौन हमारे पास आते वही ले। रिसिया दिन बहिनी तोका देब। अरे भैया, एक गिलास पानी पियाई दो, उतनी दूर से आवत गटई सुखाई है, हम तो सब और जा दे लेके आओ, अच्छा बुआ। इतना दिमाग हो तो तोसे हिसाब लेती भाई। अबे तक पानी लग जाए देवता पिए के। और ये सिखवत आपने मेहरी का। और कहाँ गा छोटकवा? कौन छोटकवा? गा होई का तरू का देखित बताई बोला दी गौ नाटे, एमु हमू कोनियान होई कौन। कहा तई बहिनी? हाँ भैया। एक दाँ वही कोना लगाए जो दाँ सजवा की, फिर एक दाँ सवेरवा, फिर सजवा की, चार दाँ हो गया, चार पाँच दाँ 2 दिन में। अरे, उ तो हमार से दे दिया भैया, लगाई ले। हाँ, अब जानता घरे गोरू बछरू लड़किया बच्चा छोड़ के आवत नाय बना 10 दिन पहले। अब तोहरे फूफा जान ले सबेरे 7 बजे ड्यूटी जात हैं, अगर हम उठ के चाय और नाश्ता ना देई ना तो वो बेचारू बिना खाए चला जाए। उ तो हम जानत है, तू शुरुए से अपन घर चेते हा। हाँ, ये अच्छा, हमारे तो पतोहिए भले है। अरे भले है मारा, उ तो और जौन आटे कुलछनी है। तो ये 8 बजे सोई के उठत है। चला कम से कम हमारे ठीक है, हम 7 बजे उठत। अरे मोटकी 7 बजे सोई के उठत है। अरे बहनी, यस जिन कहा ना तोरे काने किरवा बिन ले। आई काने किरवा का? हाँ, यस जिन कहा का, बहुत वो बोले में खर खर गया। अच्छा भैया, ये बताओ, नेवतो ओतो कुल बाँट ले है कि नहीं? हाँ, नेवतो बाँट ले, उन्हें तुझने कुल जात ही बाँटे। चला ठीक है। और छोटका एक तो जो ना समझाई दे, हमार फोन फाटा उठावत ना है। ले बुआ पनिया। अरे भैया, खाली पानी पी। अरे कुछ खा के लेता हुआ बिट्टू, अपने बुआ चिज्जिया मांग ले। अरे भैया, जाए दे, लड़का आए अभी। मांग ले चिज्जिया। चिज्जिया दा। चिज्जी ना लाई भैया, तू का लड़के जौन आटे। अरे टेम्पो पर से उतरे सीधे जौन आटे, हम चलिन तो आवत है। अरे बहनी। नमस्ते बुआ। नमस्ते। और भले आ बुआ? भले तो है ये यही हम। का? बेटौना मा का करो? का? अरे, बेटौना तो है। अरे घरे बाटन सब। अच्छा, लिया ना आओ। अरे का वही जौने दिन बारात जाए वही दिन अइहे सब। फूफा? अरे फूफा वही है वही दिन। तो सबके जौन सहूर है, क्यों ना आवे, ज्यादा सही है। का भा बुआ? का बा, तोहरा का फोन लगावत है, नहीं दे, हम मेहरी के बतलातिया है। करे? हाँ? नहीं बाबू। सच बताओ। का बुआ, ओकर जौन आटे कंपनी वाली रहीस, बात करत रही तोसी। आई तो कंपनी वाले आज जाए जाए फोन करी, उठावे, बतावे, नेटवर्क कवरेज क्षेत्र से बाहर है, नेटवर्क कवरेज क्षेत्र से बाहर है। हाँ, तो कंपनी वाली रहीस है। कंपनी वाली? अरे बहिनी, तू पढ़े लिखे ना है, हाँ, बिना मतलब के। ना, रुका, देखा भाई, लगाओ तो देखा, उहे बोली। मोबाइल कहाँ बा तारे? मोबाइल हमार चार्ज लगा घरे में। देखा, उहे बोलत ही है। जे देख, मोबाइल हियाँ लेके आ पहले। लावत। स्विच ऑफ तो ना रखे, हाँ? लावत। ससुर के नाती अपने मन क होइ गया, दिन में घूमा, बिहान निचकाना खोपड़ी बिनाए घरे रही। भैया, हम तोहरे मुँह देखे तब आए, नहीं इन्हन के सहूरे तो आज नहीं है, जान ल्या। चलो ठीक है बहनी। हाँ। जा पियर उयर ला हो ना भूज के। हाँ, लाए बाटे। हाँ, पीस ऊस के लगावा, नहीं कि कतो चला जाए घूमे ससुर भाई। अरे तो लगाई देब हम, जानता है। अरे ठंडी दिन है, पता लाग भाई, संझवा कपड़ा ना निकाले। चला ठीक है। का बेटा? हाँ? चला भाई, चिट्ठी मंगाए दी। हाँ? ठीक, जा खेला। कस बुआ, कहाँ ई कमर मटकाई के जाती है? अरे तो कैसे बोलता है? हाँ, बुढ़ाई दाईं हम कमर मटकावत चलता ही। आए, ऐसे ऐसे चलत तो कमरिया तो है। ये बोले जिन, बताइ देता ही। दहिजरू के नाती, बतावा इनके माई क उमर के ही, हमसे मजाक करत है। कौन है हमार मजाक? अब जैसे कमर चलत वैसे बोलत ही हम। अब बुढ़ाई दाईं गोड़वा पकड़ लेते, ऐसे उठा के धरी थी। अच्छा, गोड़वा पकड़ लेत है। हाँ। तो एक काम करा ना। का करी? ये अपना एक दिन जौन आई रोड रोलर चलवाई दिया। कैसे बोलता है रे तै? अरे मतलब घरे वाला बेलना। हाँ, बेलना चलाई दे, अपने नानी कह दे दबाई दे। काहे के वो दबाई दे है? अब फिर मौका पर ये तो कह दे तो दबाऊ दे, ऐसी बात नाहीं बा। हाँ, चला ठीक है, अब वहीं आवत है, जात है खिलावन खिया, तनी हाल चाल ले आई, नहीं कहा थी कि जौन आटे ही आवत है, फुअल लौट जात है, दुआरे तक ना आवत है। नहीं तो बात सही है, जा चली जा, जौन दो चार घरे और जात हू ना, उन्हों खिया चली जाओ, ये बिना कि तू ही न जात हू, तो उनके खिया का ज्ञान हमका से के मिलत है कि उनके खिया का चलत है, पर पिचाल का नाहीं चलत है। अब तू ही न घींच घांच के लावत हू, तो हमसे पाई थे जान ले। नहीं करे, हम तोहरे नजर में पिचाली नहीं, तोहरे दहिजरू के नाती, तोहरे बाप पूत के जवन सहूर है ना, तू सब जनी।